हेलो गाइस, आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं अच्छा होंगे। हम लोगों को की बात कर रहे हैं। का काका? अब बतावा। तो गाइस, एकदम मस्त, आज हम 5 दिन के बाद शूटिंग पे आए हैं। 5 दिन बाद शूटिंग होता है। 5 दिन बाद शूटिंग होत रही, नीचे खाली जो कुछ सीन बचा रहा है, तो कर रहे हैं। तो हम ज्यादा बिजी हो गए रही ना, तो गाइस, पड़ गया था, तो उसी में हम बिजी हो गए थे, आपको तो बताया नहीं। तो बताए इसलिए नहीं गाइस हम, क्योंकि हमारा दिमाग काम नहीं करता, बताइए, इसलिए हम आपको बताए नहीं। बताए जैसे मैं शादी में पहुँच जाते हैं। नहीं, ठीक में काका बताए ना है। क्या बताएं? कहा थे, शादी पड़ा रहा है, हम करिए तो कर रहे हैं। भैया। हम घरे हमरे चला उसे पूरी कम भैया रे, हमारे 31 मई बारात जाए रानीगंज। 32 तारीख को आप तो शुरू है, बारात चला जाए, ये रानीगंज से है। यार, ये दादा। जाओ। चले मोटू। जाने मोटू, ये तो की बात ये है। बहुत तगड़ा सीन होता है, बस इसी ब्लॉग में बना रहिए, बहुत मजा आए, बहुत मजा आए। हट जाइए ते रच्चा मजा लगाइए। लियाई के ना, ना भेजम, ना लियाई जा। अगर आगे और सुन ना भैया। तब इनका मार भैया, जब हम जाए, कुर्सी बैठ जाए ने, तो घराती के मेहरा, अरे, सॉरी, घराती के घराती। भैया, जब हम जाए, कुर्सी बैठ जाए ने, तो घराती के मेहरा, बराती के मेहरा, घराती कहती, बराती कहती, मेहरारू आए, हमरे काने में पूछत आई ने। का? भैया, जब हम भाई, नो, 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 नो। आ गई। का बताए? अरे भैया, लात मारी का बताई? हम तो बताई दी कि हमार छोटे सहुआई नहीं है। अगर कतौ बताई दीन होई कि हमार भौजी आई है, तब तो अरे मोरे रमवा हो, सबसे बड़ी बेइज्जती तोहार हो, ओकरे बाद हमार बेइज्जती कितना होता है। जवन हम लियाई घर है यार। और भैया। टीवी बंद करे हैं। और भैया, आज के बाद हमरे साथे इनके कतौ भेजा जिन, जहाँ जाया, स्वयं लिया जाया, ताकि इज्जत बेइज्जत जवन होए, कुल तोहरा ही होए। और कुछ बताओ, और कुछ। ए, गाड़ी स्टार्ट कर। और कुछ? हाँ। कुल तो बताए दी, नहीं, खाली एक ठौर बताए, सब सुन ला। ए, स्टार्ट कर। अरे, तो ऐसे तो बताए दी बस। यही, यही है। हाँ। जाए जयमाल जब चढ़ गई ना, हाँ। ओकरे बाद इनके फुइयक बेटवा रहा सारे कंचोदा। मर गया। मारब तो ऐसे हम तो बताए दे बस, जौन कुछ बचा हो, बताओ। जयमाल पर गई जबे ना, हाँ। इनके फुइयक बेटवा सार रहा एक काना। हाँ। वह सार इनका आँख ओंख मार के इनका सेंटरिया है, सेंटरिया है। अरे सरवा काना रहा तब रे। ए, काहे अखियन मार रहा क्या? ए, काहे अखियन मार रहा क्या? अरे हंस दे जाता कहाँ हो? कहीं आँख सारे खराब बा, जरा कहाँ झुन्नू खराब है। कहीं आँख खराब बा। ए, कहीं अखियन मार रहा क्या? ए, सरवा कान क्या? तोती निमाई। तब कैसे चली गई रे? सेंटर उंटर इनका सबे कुछ देर मिले। हाँ। अरे बात तका बेचारा बाबा कुछ समझे न पाए, हम तो कहीं जने पानी ले आवा। हाँ। हम चला गए पानी ले आवा भाई। हाँ। ओकरे बाद भैया देखा था ये सबे चली गई पर्दा पिछवारे। हाँ? पर्दा पिछवारे जयमाल के पिछवारे पर्दवा लगा। हाँ, हाँ, हाँ। आधा घंटा बाद निकल आ गई है। पसीने हाँ, निकलत हाथ गई है। चली गई हैं, निकलत हाथ गई, पूरा सारा गलत बोल। घर आ गए फोटो खिंचावे। अरे मोरे माई रे, हमार तो सुनते ही ना एकदम जियरा धक होई गए। हम तो कहे भैया कुछ कोई चंगाई गड़बड़। अरे मोरे राम हो करे, अब तई बता। जो हंसा तैन मुंह बंद करके। गए भाई पानी में। अरे भैया से ही कुल जोड़ गाछ के तो मार। अच्छा। अरे सरवा तो का कर बियाह है, बियाह है, बियाह है करे करा मेरे सरवनी से। तो हमसे बताओ तो सारे झूठ, झूठ, झूठ बोले तुम लोग यहाँ। कौन जरूरत रही सारे यहाँ? अरे यार भैया, आज तक तो झूठ बोले, तो हम कौन सी झूठ बोला? कहाँ तो बा? महतारी कसम खाए कहते हैं, विद्या माई कसम खाए कहते हैं, तोरे ननका भाई कसम खाए कहते हैं। सही बतावत है ना? हाँ यार, एकदम सही, सही बात है। झूठ ना बोलते रहते हो। एक पैसा झूठ नहीं बोलता यार। कुल गलती कराई है? कुल गलती ये नहीं का, तू स्टाम्प पेपर ले जा, लिख के दे दी तो का हम। रुक, रुक, रुक। अब बताओ तई। कसम खा। हाँ, तू कसम खा। तहूँ कसम खा। अच्छा, कसम वसम नहीं खा, तू कैसे खा? हम काहे मार खिवाओगे यार? कब हमसे ऐसी दुश्मनी है? चला, हँसते रहो। हँसते रहो। चला, अब की मारा बंदा। निमराज की मारा। निमराज मारा। चला, पूछबे कर दूँ, हाँ, सब सही है। यार, एक लाठी से मारब हम। अरे भैया, लाठी से मारा, नहीं येलो डाला, मैं भी हथवा से मारा। हथवा से मारी? हाँ। उठ पहले तई, उठ पहले। अरे तई, इहे करे, इहे करे, इहे, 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 हे, इहे, हे, इहे, हम हमारी? मार, मार। किधर, किधर? ये आप पड़ा। अजुआ के मारे तू सुधरी जाबू, तबे कहीं तू का करे जाबा हुआँ? तू का करे जाबा, हम मोटुआ लिए चले जाते हैं। तब रे? पहले खड़ी बा। का बात है, बात है? अरे, देखा साला लज्जा का हुए है। अब अरे उल्टा सीधा लज्जा। हँसत। लुगा ओढ़ के हँसत है जनाए। लुगा ओढ़ के। ऐसे मारे यार। तू तो मारे जरूर। चलो ठीक है, मार लो।